चलत है भैया नरसिंह परदेस आए हन, देखी का हाल चाल बा उनकर। जय राम भैया। जय राम, जय राम भाई, बैठे, बैठे। और हो सुरेंद्र बा ठीक? और ठीक है, आपन बतावा। बा, बढ़िया बा। कब आया परदेस से? अबे सुबह आए, तुम्हें कैसे सूचना हुई हो? अरे भाई, यही तो कुल हम करी थे। हम तो डायरेक्ट घरे से गाड़िए पे उतरे ताकि गाँव वाले देख न पावे। हम यही कुल पता करी के कब परदेस आवत बा, के कब जात बा, यही हम पता करी थे। चलो, तो अच्छी बात बटे। और? और ठीक बा। अच्छा, शरीर वरीर बनाई ले है परदेस से? गाँव में पैसा गिरा रहते रोडिया पे ना, सिर्फ बीन के लिए आवत रहते। अरे, ये परदेस रह गया नहीं, खटत खटत मर जाता। एक दाईं आवा सूरत से। आ? एक दाईं आवा परदेस, तब तोहू मालूम पड़े, पैसे सिर्फ ऐसे रोडिया बटोरे के बा। अच्छा, ई काम है? तब तो सुझाना ही है, भले की है। और बतावा? बा, बढ़िया बा। जब से आए है ना, तोहार एक ही भाई है महेंद्र, पता नहीं कितना कूदा है कि हमार भैया ये है नरसिंह, अब हमार गोड़ में गोड़े भूल नहीं पड़त बाटे। भाई, इतने दिन बाद लौटा है, तो तुम्हें का दिक्कत बा? हमें ना दिक्कत बा। का दिक्कत बा? ए राजू, तू खटत खटत मर जात है। ओ फर्स्ट क्लास बैठे बैठे कहत हमार भाई करावत है, हम खर्चा बर्चा होए। अरे खटत खटत का मेहनत करे पड़े पैसे निकाले बिदु। वह तोहरे भरोसे कूदत है लो। अब आवत है ना, उनसे पैसे ले 1000, 2000 खर्चा करब। दिया जिन को पैसा। नहीं। ए राजू, तो आप पैसा उड़ाई ही तो परदेस आए हैं। छोड़ा यार सुरेंद्र, कुछ और बात करा। क्यों परदेसी पहुँचे नहीं तू, आज पहुँच जात रहा तो हर आदत बनी, का घरे घरे आग लगा। कौनो गलत कहे का हम आइ के? अरे गलत का की है? इहे या वो बस बहकउबा लोगन के आग लगउबा, वो खटत हैं, वो बैठा हैं, वो लेत हैं, वो देत हैं, तोसी का लेने देने, वो घरे के मैटर है उनकरे, चाहे जोन करें। ला, फरसा उठावा, बकर बकर करत है, बड़का परदेसी होइ गया है। अब ये वो आ जात हैं, का बताई, कोनो काम धाम ना तो सबके, बिया डाले एक बा खेते में। अबे पहुँचबे गए, तब ले काहे होता, सुरते से फरसा ले एक डायरेक्ट खेतवे में गा होए, तू उतरा होए। हम ना जानते कि 8 बजे ही मचउबा ही आज कौन हो? 12 बजे तो मोबाइल देखी थे, 1 बजे तो 8 बजे उठ, 10 बजे हम सूरज में सोए के उठत रहे। आजकल लड़के यही सोचन परदेसी होई, यही बड़का होई है। राजू, आराम से न रहबे, न रहाई देबे। जौन एक तो नींद तोहे आवत ना, 4 बजे तू उठ गया। हम ही करत है जब तू ना रहे। अब आई है तो सोचत है कई ले एक आध दिन तो कह के देखावे। अबे आई है तब ले ला फरसा जा खेते में। चला जाए तब झगड़वा करा। तू सोचा हम आई है तोहे से दुआ है तब झगड़ा चालू कर दे तू सब। झगड़ा ना आए। कहो बाबू, ई सुरेंद्र के धुइयां गए हैं, बहुत बेकार मनई है ने। का भा? ए, का भा का? ए, जवन हाँ जगह हरे पहुँचत हन, ओकरे हरे अलगौजी कराई देत हन ए। और आज हमें लागत बा, आज हमरा घरे सत्यानाश होइ जाए। दुआरे ऐसे बोले चाहे के होके। ए, जवन सब दिन किए हैं, वो हम जानत हई। चला जाए का? अलगौजी करा दी यहाँ पे। बैठ, बैठ। अरे, शांत रहा। अरे परदेसिया आ रहे हैं, हाल चाल ले भी जा रहे हैं। हमसे मिले भी जितना हाल चाल लेते हमें मालूम बा, जहाँ जहाँ हाल चाल ले खूब मालूम बा। चला जाए, जाए, चुप रहा। ऐसे क्यों सामने ना कही जाते कौनो बात। अरे भाई, तू हरदम मजाक ही करा कर हमसे। जैसे तू बात हमसे, हम समझे का वैसे तू? हम का मजाक किए? का तो है दुआरे आई गया स्कूल, हमें कहीं आवा था कुल। हम कुछ नहीं कहे, जो हम कुछ होत रहा वही कहे है। अच्छा चुप रहा, चुप रहा, शांत रहा जा। फरसा उठावा, जा, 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 खेत गोड़ा। गचा, गचा ही फाड़े है, जे कहते घंटा पे। कोई शर्म रम बा ना कौनो तुम सबके। क्या है? अरे होई एक बात, दुई बात, तीन बात नहीं। झोंके है, एक जने का बोलते हैं, तोहू सब, सब वैसे होई गया है। जा फरसा उठावा। कुछ मनइन के इतना आदत खराब बाटे, बिना नेतौ के चला यहीं आइके बैठ जहीं दुआरे जवन हउवे, सोचतौ कहीं लाज नाई लागत जवन तोका कुछ लाज आवत है कि ना आवत है? चार मनई बीच में तोका बोलो जरूरी है का? चल हट दे। के थबिन बैठा है। ते हाँ हटते, चल। बैठा ही लखियावा। ये का देखत है, दिमकवे नहीं काम करत है, जौने मन तौने सब कब्बे से बकत है, चिल्लात है सब क्यों। अच्छा बकबका जिन, फरसा उठावा जा। अब यहाँ कौनो बौरहन कमी ना आइबे, कौनो बौरहन कमी ना आइबे, समझ ले। बौरहन आए है, बौरहन सरदार है, जितने ऊपर देखे में निक है ना, उतना ही अंदर से बेकार है। फरसा उठावा। चला, राजू के चल, काम ना चला, काम धंधा करिए।